जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधि। कुंदेदु शारद धवला या सो वसति पिता या वीणा वर धन निधि करा या श्वेत पद्मासना। या ब्रह्माच्युत शंकरी सा मां पातु सरस्वती भगवती निशेषन। ओम श्री सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम नमः शिवाय। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ये कुंदेदु शारद धवला या सो वसति पिता या वीणा वर धन निधि करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत सा मां पातु सरस्वती भगवती निशेषन। ओम श्री परमात्मन, ओम श्री परमात्मन। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। जय हिंद, जय भारत। आप सबों का स्वागत है। मैं राम नरेश झा आप लोगों से निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, विवेक के साथ, विश्वास के साथ। हम रहें या ना रहें, ये भारत रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, ये सत्य सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, ये धर्म रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, ये ज्ञान रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, विज्ञान रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, शास्त्र का अध्ययन और शस्त्रों का अध्ययन रहनी चाहिए। हमारे यहाँ परंपराओं को ये शुरुआत होनी चाहिए कि हम लोग शास्त्र के साथ साथ शस्त्र का भी ज्ञान दें और गुरुकुलों की पुनः स्थापना किया जाए और हर एक 5 साल के बाद बच्चों को गुरुकुल में डाल दिया जाए, जो कि 15 साल तक कम से कम वो गुरुकुल में रहेंगे। 10th करने के बाद ही गुरुकुल से निकल सकते हैं और 1 से 10th तक का जो है गुरुकुल की शिक्षा बच्चों को मिलना बहुत ही ज़रूरी है, जिसमें मानसिक, शारीरिक, आर्थिक शिक्षा के साथ साथ व्यावहारिक, विचारिक और राष्ट्र निर्माण की शिक्षा और पृथ्वी निर्माण की शिक्षा भी दी जाएगी। शस्त्र और शास्त्र दोनों की शिक्षा दी जाएगी। इसी के साथ हम लोग शुरू करते हैं श्री रामचरित मानस के अयोध्या कांड के 267 से लेके, 267 से लेकर के जहाँ तक होगा पूर्ण करेंगे। आप सबों को बहुत बहुत धन्यवाद है चैनल को सब्सक्राइब और लाइक करने के लिए, साथ साथ सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विश्वास के साथ खड़े रहने के लिए। जय हो श्री हरि। पाव रोपि सब मिलि मोहि धाला, प्रणत पाल पन आपन पाला। यह नई रीत न राउर होई, लोकहु वेद विदित नहीं कोई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ बिहारी। उन सब ने मिलकर पैर रोप कर प्रण करके मुझे नष्ट कर दिया था, परंतु शरणागत के रक्षक आपने अपना शरणागति की रक्षा का प्रण निभाया, मुझे बचा लिया। यह आपकी कोई नई रीति नहीं है, यह लोक और वेदों में प्रकट है, छिपी नहीं है। जगु अनभल भल एको गोसाई, कहई होई भल कासु भलाई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ बिहारी। देव देव तरु सरिस सुभाऊ, सनमुख विमुख न काहु न काऊ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ बिहारी। सारा जगत बुरा करने वाला हो, किंतु हे स्वामी, केवल एक आप ही भले अनुकूल हो, तो फिर कहिए किसकी भलाई से भला हो सकता है? हे देव, आपका स्वभाव कल्प वृक्ष के समान है, वह न कभी किसी के सम्मुख अनुकूल है, न विमुख प्रतिकूल है। जाय निकट पहिचान तरु, छाह समनि सब सोचु, मांगत अभिमत पाउ जगह, राउरं को भल पहुँचु। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ बिहारी। उस वृक्ष, कल्प वृक्ष को पहचान कर जो उसके पास जाए तो उसकी छाया ही सारी चिंताओं का नाश करने वाला है। राजा रंक भले बुरे जगत में सभी उससे मांगते ही मनचाही वस्तु पाते हैं। लखी सब विधि गुण स्वामी सनेहो, मिटै क्षोभु नहीं मन संदेहु। अब करुणा कर कीजिए सोई, जनहित प्रभु चित्त क्षोभ न होई। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ तजि देह बिहारी। गुरु और स्वामी का सब प्रकार से स्नेह देखकर मेरा क्षोभ मिट गया, मन में कुछ भी संदेह नहीं रहा। हे दया की खान, अब वही कीजिए जिससे दास के लिए प्रभु के चित्त में क्षोभ किसी प्रकार का विचार न हो। जो सेवक साहिबहि संकोची, निज हित चहय जासु मति पोची। सेवक हित साहिब सेवकाई, करे सकल सुख लोभ बिहाई। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ तजि देह बिहारी। जो सेवक स्वामी को संकोच में डालकर अपना भला चाहता है, उसकी बुद्धि नीच है। सेवक का हित तो उसमें है कि वह समस्त सुखों और लोभों को छोड़कर स्वामी की सेवा ही करे। स्वारथ नाथ फिरे सब ही का, किए रजाई कोट विधि नीका। यह स्वारथ परमारथ सारू, सकल सुकृत फल सुगति सिंगारू। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। हे नाथ, आपके लौटने में सभी का स्वार्थ है और आपकी आज्ञा पालन करने में करोड़ों प्रकार से कल्याण है। यही स्वार्थ और परमार्थ का सार निचोड़ है। समस्त पुण्यों का फल और संपूर्ण शुभ गतियों का श्रृंगार है। देव एक बिनती सुनि मोरी, उचित होय तस करब बहोरी। तिलक समाजु साजि सब आना, करहिं सुफल प्रभु जो मनु माना। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ तजि देह बिहारी। हे देव, आप मेरी एक विनती सुनकर फिर जैसा उचित हो वैसा ही कीजिए। राज तिलक की सब सामग्री सजा कर लाई गई है। जो प्रभु का मन माने तो उसे सफल कीजिए, उसका उपयोग कीजिए। सानुज पठई मोहि बन, कीजिए सबहि सनाथ। नत रूप फेरहिं बंधु दो, नाथ चलो मैं साथ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। छोटे भाई शत्रुघ्न समेत मुझे वन में भेज दीजिए और अयोध्या लौटकर आपको सनाथ कीजिए। अयोध्या लौटकर सबको सनाथ कीजिए। नहीं तो किसी तरह भी यदि आप अयोध्या जाने को तैयार न हो तो हे नाथ, लक्ष्मण और शत्रुघ्न दोनों भाई को लौटा दीजिए और मैं आपके साथ चलूं। नत रु जाहि बन दीन्हु भाई, बहुर सिय सहित रघुराई। जेहि विधि प्रभु प्रसन्न मन होई, करुणा सागर कीजिए सोई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। अथवा हम तीनों भाई वन चले जाएं और हे रघुनाथ, आप सीता जी सहित अयोध्या को लौट जाइए। हे दया सागर, जिस प्रकार से प्रभु मन प्रसन्न हो, वही कीजिए। देव दीन्ह सब मोहि अभारु, मोरे नीत न धरम विचारु। कहउँ बचन सब स्वारथ हेतु, रहत न आरत के चित चेतु। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। हे देव, आपने सारा भार, जिम्मेदारी मुझ पर रख दीजिए, रख दिया, पर मुझ में ना तो नीति का विचार है, न धर्म का। मैं तो अपने स्वार्थ के लिए सब बातें कह रहा हूँ। आर्त दुखी मनुष्य के चित्त में चेत विवेक नहीं रहता। उतरु देई सुनि स्वामी रजाई, जो सेवक लखि लाज लजाई। अस मैं अवगुण उदधि अगाधु, स्वामी सनेहु सराहत साधु। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। स्वामी की आज्ञा सुनकर जो उत्तर दे, ऐसे सेवकों को देखकर लज्जा भी लजा जाती है। मैं अवगुणों का ऐसा अथाह समुद्र हूँ कि प्रभु को उत्तर दे रहा हूँ, किंतु स्वामी आप स्नेहवश साधु कहकर मुझे सराहते हैं। अब कृपालु मोहि सो मत भावा, सकुच स्वामी मन जाय न पावा। प्रभु पद सपथ कहउँ सति भाउ, जग मंगल हित एक उपाउ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ। हे कृपालु, अब तो वही मत मुझे भाता है, जिससे स्वामी का मन संकोच न पावे। प्रभु के चरणों की शपथ है, मैं सत्य भाव से कहता हूँ, जगत के कल्याण के लिए एक यही उपाय है। प्रभु प्रसन्न मन सकुच तजी, जौं तेहि आयसु देव। सो सिर धरि धरि करहीं सबु, मिटै अनट अब रेव। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। प्रसन्न मन से संकोच त्याग कर प्रभु जिसे जो आज्ञा देंगे, उसे सब लोग सिर चढ़ा चढ़ा कर पालन करेंगे और सब उपद्रव और उलझनें मिट जाएगी। भरत बचन शुचि सुनि सुर हरषे, साधु सराहि सुमन सुर बरसे। असमंजस बस अवध निवासी, प्रमुदित मन तापस बनवासी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। भरत जी के पवित्र वचन सुनकर देवता हर्षित हुए और साधु साधु कहकर सराहना करते हुए देवताओं ने फूल बरसाए। अयोध्या निवासी असमंजस में बस हो गए कि देखें अब श्री राम जी क्या कहते हैं। तपस्वी तथा वनवासी लोग श्री राम जी के वन में बने रहने की आशा से मन में परम आनंदित हुए। चुपहि रहे रघुनाथ सकोची, प्रभु गति देख सभा सब सोची। जनक दूत तेहि अवसर आए, मुनि वसिष्ठ सुनि बैगी बुलाए। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। किंतु संकोची श्री रघुनाथ जी चुप ही रह गए, प्रभु की यह स्थिति मौन देख सारी सभा सोच में पड़ गई। उसी समय जनक जी के दूत आए। यह सुनकर मुनि वशिष्ठ जी ने उन्हें तुरंत बुलवा लिया। करि प्रणाम तिन्ह राम निहारे, बेष देखि भय निपट दुखारे। दूतन मुनिवर बूझी बाता, कहहु विदेह भूप कुशलता। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ अहि बिहारी। उन्होंने आकर प्रणाम करके श्री रामचंद्र जी को देखा। उनका मुनियों का सा वेश देखकर वे बहुत ही दुखी हुए। मुनिश्रेष्ठ वशिष्ठ जी ने दूतों से बात पूछा कि राजा जनक का कुशल समाचार कहो। सुनि सकुचाइ न आई मति माथा, बोले चरवर जोड़े हाथा। बूझब राउर सादर साईं, कुशल हेतु सो भयहु गोसाईं। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ बिहारी। यह मुनि का कुशल प्रश्न सुनकर सकुचाकर पृथ्वी पर मस्तक नवाकर वे श्रेष्ठ दूत हाथ जोड़कर बोले, हे स्वामी, आपका आदर के साथ पूछना यही, हे गोसाईं, कुशल का कारण हो गया। नाहि न कौशलनाथ के साथ कुशल गहि नाथ, मिथिला अवध विशेष ते जगु सब भयहु सन अनाथ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु। नाहि त कौशलनाथ के, नाहि त कौशलनाथ के साथ कुशल गहि नाथ, मिथिला अवध विशेष ते जगु सब भयहु अनाथ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ। नहीं तो हे नाथ, कुशल क्षेम तो सब कौशलनाथ दशरथ जी के साथ ही चली गई। उनके चले जाने से यों तो सारा जगत ही अनाथ, स्वामी के बिना असहाय हो गया, किंतु मिथिला और अवध तो विशेष रूप से अनाथ हो गए। कौशलपति गति सुनि जन कौरा, भए सब लोक शोक बस बौरा। कौशलपति गति सुनि जन कौरा, भए सब लोक शोक बस बौरा। जेहि देखे तेहि समय विदेहु, नाम सत्य अस लागु न केहु। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ अहिर बिहारी। अयोध्या नाथ की गति दशरथ जी का मरण सुनकर जनकपुरवासी सभी लोग शोकवश बावले हो गए, सुध बुध भूल गए। उस समय जिन्होंने विदेह को शोकमग्न देखा, उनमें से किसी को ऐसा न लगा कि उनका विदेह देहाभिमानी रहित नाम सत्य है, क्योंकि देहाभिमानी से शून्य पुरुष को शोक कैसा। रानी सुचालि सुनीत नरपालही, सूझ न कछु जस मनि बिनु ब्याल। भरत राज रघुवर बन बासु, भा मिथिलेशहि हृदय हरासु। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ। रानी की कुचाल सुनकर राजा जनक जी को कुछ सूझ न पड़ा, जैसे मणि के बिना सांप को नहीं सूझता। फिर भरत जी को राज्य और रामचंद्र जी को वनवास सुनकर मिथिलेश्वर जनक जी के हृदय में बड़ा दुख हुआ। नृप बूझे बुधि सचिव समाजु, कहउँ विचारि उचित काजु। समुझि अवध असमंजस दोउ, चले कि रहै न कह कछु कोउ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ। राजा ने विद्वानों और मंत्रियों के समाज से पूछा कि विचार कर कहिए, आज इस समय क्या करना उचित है। अयोध्या की दशा समझकर और दोनों प्रकार से असमंजस जानकर चलिए या रहिए, किसी ने कुछ नहीं कहा। नृपहि धीर धरि हृदय विचारी, पठै अवध चतुर चर चारी। बूझि भरत सति भाव कुभाव, आयहु बेग न होय लखाव। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ। जब किसी ने कोई सम्मति नहीं दी, तब राजा ने धीरज धर हृदय में विचार कर चार चतुर गुप्तचर जासूस अयोध्या को भेजे और उनसे कह दिया कि तुम लोग श्री राम जी के प्रति भरत जी के सद्भाव, अच्छे भाव, प्रेम या दुर्भाव, बुरा भाव, विरोध का यथार्थ पता लगाकर जल्दी लौट आना, किसी को तुम्हारी पता न लगने पावे। गए अवध चर भरत गति, बूझ देख करतूत। चले चित्रकूटहि भरतहि, चार चले तिरहूति। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ चित बिहारी। गुप्तचर अवध को गए और भरत जी का ढंग जानकर और उनकी करनी देखकर जैसे ही भरत जी चित्रकूट को चले, वे तिरहुत मिथिला को चल दिए। तुरत न आए भरत कई करनी, जनक समाज जता दूत न आए भरत कै करनी, जनक समाज जथामति बरनी। सुनि गुर परिजन सचिव महापति, सुनि गुर परिजन सचिव महीपति, भे सब सोच सनेहु विकल अति। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सु दशरथ अजिर बिहारी। गुप्त दूतों ने आकर राजा जनक जी की सभा में भरत जी की करनी का अपनी बुद्धि के अनुसार वर्णन किया। उसे सुनकर गुरु, कुटुंबी, मंत्री और राजा सभी सोच और स्नेह से अत्यंत व्याकुल हो गए। धरि धीरज धरि भरत बराई, लिहे सुभट साहनि बुलाई। घर पुर देश राखि रखवारे, ह्य गय रथ बहु जानि सवारे। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ। फिर जनक जी ने धीरज धरकर और भरत जी की बड़ाई करके अच्छे योद्धाओं और साहनियों को बुलाया। घर, नगर और देश में रक्षकों को रखकर घोड़े, हाथी, रथ आदि बहुत सी सवारियां सजवाई। दुधरि साधि चले तत्काला, किए विश्राम न मग महिपाला। भोरहि आजु नहाए प्रयागा, चले जमन उतरन सबु लागा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सु दशरथ अजिर बिहारी। वे दुधरिया मुहूर्त साध कर उसी समय चल पड़े। राजा ने रास्ते में कहीं विश्राम भी नहीं किया। आज ही सवेरे प्रयाग राज में स्नान करके चले हैं। जब सब लोग यमुना जी उतरने लगे, खबरि लेन हम पठए नाथा, तिनकहि अस महि नायहु माथा। सात की रात अच्छा सात तक दीन्हे, मुनिवर तुरत बिदा चर कीन्हे। मंगल भवन मंगलहारी द्रव्महु सुदशरथ। तब हे नाथ हमें खबर लेने को भेजा। उन्होंने दूतों ने ऐसा कहकर पृथ्वी पर सिर नवाया। मुनि श्रेष्ठ वशिष्ठ जी ने कोई छह सात भीलों को साथ देकर दूतों को तुरंत विदा कर दिया। सुनत जनक आगमनु सबही, हरषहु अवध समाजु। रघुनंदन सकोच बरा, सोच विवश सुरराजु। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ असिधुज बिहारी। जनक जी का आगमन सुनकर अयोध्या का सारा समाज हर्षित हो गया। श्री राम जी को बड़ा संकोच हुआ और देवराज इंद्र तो विशेष रूप से सोच के वश हो गए। गरई गलानि कुटिल केकई, काहि कहे केहि दूषन देई। अस मन आनि मुदित नर नारी, भयहु बहोरि रहब दिन चारी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। कुटिल केकई मन ही मन ग्लानि पश्चाताप से गली जाती है। किसी से कहे और किसी को दोष दे, और सब नर नारी मन में ऐसा विचार कर प्रसन्न हो रहे हैं कि अच्छा हुआ जनक जी के आने से चार कुछ दिन और रहना हो गया। यही प्रकार गत बासर सोऊ, प्रात नहाय लाग सब कोऊ। करि मंजन पूजहि नर नारी, गनप गौर त्रिपुरारे तमारी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। इस तरह वह दिन ही भी बीत गया। दूसरे दिन प्रातः काल सब कोई स्नान करने लगे। स्नान करके सब नर नारी गणेश जी, गौरी जी, महादेव जी और सूर्य भगवान की पूजा करते हैं। रमा रमन पद बंदि बहोरी, बिनवहि अंजलि अंचल जोरी। राधा राम जानकी रानी, आनंद अवधि अवध रजधानी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ। फिर लक्ष्मण जी लक्ष्मीपति भगवान विष्णु के चरणों की वंदना करके दोनों हाथ जोड़कर आंचल पसार कर विनती करते हैं कि श्री राम जी राजा हों, जानकी जी रानी हों और राजधानी अयोध्या आनंद की सीमा होकर सब सुबस बसहु फिर सहित समाजा, भरतहि राम करहु जुवराजा। एहि सुख सुधा सींच सब काहू, देव देहु जग जीवन लाहू। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। फिर समाज सहित सुखपूर्वक बसे और श्री रामचंद्र जी भरत जी को युवराज बनावे। हे देव, इस सुख रूपी अमृत से सींच कर सब किसी को जगत में जीने का लाभ दीजिए। गुरु समाज भायन सहित भरत राजपुर होहु। अक्षत राम राजा अवध, मारहि मांग सब कोऊ। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। जय हो श्री हरि।